बुढ़ापा आइ गए, देह में जांगर नाय रहि गए। बिटियन के सबके बियाह कइ दिहन, सब अपने अपने घरे खुश हैं और लड़के पतोहन मा खुश है। बुढ़ापा तो वहिन का रहा, ये तो जिंदगी के सच है। अम्मा, हे अम्मा, अम्मा, कहाँ हयो? हाँ? ई तो हमरे मोटकी बिटिया का आवाज हुआ है। होलिया में ना आए, लागत है अब आई का। नमस्ते अम्मा। खुश रहा बिटिया, खुश रहा। तू आइ गयो बिटिया तो बहुत नीक किहो। और पहुना कहाँ रहि गए बिटिया, देखाई नाहीं पड़ते। वे नाहीं आए अम्मा, हम अकेले आयन हैं। का कहो हमार पुतऊ, तू अकेले आयु है? और दामाद राम तुहैं वही बसा मइहाँ बैठाए दीन, इतना भीड़ भाड़ रहा हुए, तनिको डराबो नाहीं किहिन। वही सब नाहीं जनते अम्मा, हम चुप्पन चली आयन हैं झगड़ा कइ के। कलिया बूढ़ा हमरे रिस के मारा उठा के पटक दीन ना, यही से हम चली आयन अम्मा। तू झगड़ा कइ के आयु है, ये हमार बच्चा, तू दोनों घर के नकुनवा काट लिहू, इज्जतिया ले लिहू हमार पुतऊ तू। यही मेर काहे कहत हियो अम्मा तू? अरे तुहैं कौनो दुख तकलीफ रहा तो हमरे लगे फोन कइ दिहा होतू, तोहरे ओके समाधान कीन जात, तोहरे भैया लोग का पठाई देत। कौन जरूरी रहा तुहैं भाग के आवे कहिया, कटाई लिहू नकुनवा हमार। सबके बिटिया आवत ही तो खुशी खुर्रम आवत ही, ई मेर नाई उठती है कि अपने मर्दे और सास ससुर के और महतारी बाप के नकुना कटवाए लिए। हम तो सोचन हा कि जाबे अपने नैहरवे रहबे, लेकिन तू यही मेर बोलत हियो अम्मा कि का बताई। अब हम कहाँ मुँह देखेबा हमार बच्चा? दूसरे के बिटिया पतुआ ही मेर करत रहिन, तो हम कहत रहन आज तक यही मेर बिटिया पतुआ केहू के नाई देखेन, और तू मारे हमार इज्जतिया ले लिहो, नकुनवा हमार काट लिहो हमार बच्चा तू। जब हम जानित हमार पुतऊ कि तू यही मेर करबो, तो जब तू पैदा भयु रहा ना, तो तहार गटवा दबाए के हम तुहैं जुड़ते मार डारित। बाबा तोहरे कहते रहे कि एका मार डारो, और तुहैं हम मारिन डारित बच्ची। हम नाई जानते हैं अम्मा कि तू यही मेर कहबो, तोहरन भरोसे हम आयन ना, नहीं तो हम अपन सुख दुख का निपटारा वहीं कर ले आइत, तोहरे लगे का करे आइत। तू मारू हमार इज्जतिया ले लियो बिटिया, 10 आदमी 10 मेर सोचिहैं, मुँह देखावे लायक नाई छोड़े हम्मे, और गाँव के आदमी अब्बे जुटे लगी है मजा लिए खातिर। जो हम जानित अम्मा कि तू यही मेर कहबो, तो हम तोहरे लगे कब्बो ना आइत। रस्ता में बहुत नदी तालाब परत, वहीं कहूँ बूड़ धस के हम मर जाइत, लेकिन तोहरे लगे कब्बो ना आइत। जब तू चली नहीं आयु है, तो हमें कुछ तरकीब तो लगोहिन का परे। कैसे तहार घरा तो हमें बचोहिन का है बच्चा, नहीं तो आज का तू भाग आयु है, कल का तहार बिटिया पतुआ भागे लगे घर छोड़ छोड़ के। करे मोटकी, तू घरा केहू के बतैबो नाई केहू, अपन झोरा झंडी उठायु चली आयु, बर्तनो वैसे आधा माज के धरा बाय, केहू के कुछ बतैबो नाई केहू तू, का बाती है? तो का करी, तोरे अम्मा जौन मेर हमें भननाए के बहाइन है कि हमार करिहाव चोटाए गए है, करिहाई में हमरे मोच आए गवा है, 2 दिन से हमार करिहाव पिरात है, कहन तुसे कि आयोडेक्स ले आओ और हमारे करिहाई मल दियो, लेकिन तू सुने नाई है, तो ना आई तो का करी? देखा तो भैया, देखा तो एके, हम तो समझाए समझाए के थक गएन, अब तुहिन समझाओ। अतना देर से समझाइत है कि यही मेर केहू नाई करत है, सबके घर में खुट पुट हुअत है, लेकिन केहू अपन घर छोड़ के आवत है? सुनियो मोटका, सुनियो, सुनियो अम्मा काव कहिन, देख लियो तोहार माई हुए, उमर दराज होइ गइन, समझ देखो उनके, गंभीरता आई गए उनके, कौनो मामला कौन मेर संभाला जात है, सीख लियो उनसे। यह मेर नाई होत कि घर में दुई बात खुट पुट होइ गए तो मुँह नाक फुलाए लियो कि नाई, हम नाई करब, हम जाइत बा अपने नैहरे, यह कुल मेर नाई होत। हे, तू हमें ज्यादा सिखाओ पढ़ाओ ना। हम जानित है कि तोहरे अम्मा तुहे पठैन हुए कि जाओ ले आओ, काम धंधा तो उनसे होत नाई है, हमें नौकरानी तो समझे हईन। अरे मोटकी, अम्मा तो पठैबे किहिन है, लेकिन अम्मा तोहार कोनो दुश्मन नाई हुए, तुसे कोनो अम्मा के दुश्मनी नाई लाग है, कोनो पुरान खानदानी दुश्मनी नाई है जौन तुहे मारत पीटत हिन। तू अहमेर काम करत हियो, कमवा आपन सुधार लियो, जौन तोहार गलतिया है वका तू सुधार लियो। केहू कुकुर नाई काटे है कि तुहे मारे दौड़े, जानियो, हमान गलतिया कुछ तोहरो है, एका मानो। तू सही कहो, गलतिया तो हमार हइये है, और गलतिया हमार ई है कि जौन हम तोहरे घरे बियाह करके चली गएन। अब जौन कहो गलतिया खातिर जौन हम करी। यह मेर ना रिसियाओ बिटिया, दामाद तुहे लिए आए है, चली जाओ, सबके घर में खुटपुट हुआ करत है। और काल तोहरे भैया लोगन कहिया पठाई देबे, उन्हें समझाए देहें। जाओ, चली जाओ बिटिया, नहीं तो तोरे बाप महतारी के बेइज्जती हुए, तोरे सास ससुर के बेइज्जती हुए, सबके बेइज्जती हुए। एहमे नाई करे के चाही, रिसियाओ ना बिटिया। देखो अम्मा, अब की तो तोहरे कहे से हम चली जाइत है, लेकिन दोबारा हमरे साथे एहमे फिर हुए तो ना हम ससुररिया में रहबे और ना तोहरे लगे अइबे, कहूँ हम बूड़ धस के मर जाबे।